झुलनी मन कहीं ना मिली। का बताई, जब से हमार लव मैरिज भवा बाटे ना, तब से हम कमरा में बैठी रहित है। आज एक महीना बीत गा हमका। आय, का करी? आय, हमरे मनसवा कहे हैं, जौन तुका चाही लिपस्टिक, पाउडर, टिकुली, आय, क्रीम उरीम, सब तुमका हम कमरा में लाइके देबे। तुमका बहरे निकरे जरूरत नहीं बाटे। गोरहा चिट्टी सुंदर मुंदर बाटी तू, बहरे निकरबो करिया होइ जाबो। हम कहे ठीक है, और का। अरे हमार जौन पिया जी बाटे ना, बड़ा हमका मोहात बाटे। आय, समझ लियो ना, गुलरी के फूल के तरह हमका मानत है, गुलरी के फूल की तरह। हाँ, कोई देख लिया ना तो गुलरी के फूलवा जैसे मुरझाए ना जाता है, कोई देखा तो वैसे हइये नहीं बाटे, वैसे हम बाटी। हाँ, हमका कोई आसपास नहीं देखा है अपने आदमी के सिवा। हाँ, कि तो हमरे बड़की जिज्जी देखे होइहैं, कि तो बूढ़ा देखे होइहैं। हाँ, हैं? काहे से हम इतना सुंदर मुंदर बाटी, इतना खूबसूरत बाटी, हमार ना सुंदरता कम ना होइ जाए। हाँ, इतना नीक बाटे। ई जुल्फिया पे यहाँ पता नहीं कितना लोग दीवाना रहे, लेकिन शादी जैसे भा, जैसे हम प्यार करीत है। हाँ। लियो मलकिन, लियो, तोरे खातिर जौन भी सामान तू मंगाई रहा ना, कुल हम लेके आई ही, बैग में यहाँ रखा बाटे। आय, जौन तोहर मेकअप वेकअप के सामान बाटे, कुल हम ले आई ही। अरे हमार बलम जी, आय, तुम हमका ना कतना मोहात बाटे हो, कतना हमसे तू प्यार करत हो, हम जान नहीं पाइत है। देखो, अतना हमका प्यार करबो ना, तो का बोलत है, दिक्कत होइ जाई। हाँ, देखो, अब एक महीना होइगा बाटे, कमरा से बहरे नहीं निकलन बाटे। आय, सब कुछ कमरा में होइ जात ही। आय, बाथरूम साथरूम जाए के पड़त है, तो कमरे के बगलिया बाटे, बाथरूम चले जाइत है। आय, देखो, अब शादी कई के आए ना तुमसे लव मैरिज, हम तो ये कहे थे ना, घर गृहस्थी हमहू का तो संभाले चाहिए। आखिरकार हमरी जेठानी कुल काम धंधा करती हैं, सासू अम्मा काम धंधा करती हैं, हमहू तो कुछ करे चाहिए कि नहीं? देखो मलकिन, फिर वह बात तू कह दिहु, तुका हम पहिले का कहे रहेन, आय? तू अतना सुंदर मुंदर बाटियो, अतना गोरहा चिट्टी बाटियो, चूल्हा किनारे बैठबू, फुकबू, करिया होइ जाबू, हाँ, तोहर हाथ कोमल कोमल बाटे, रोटी बनैबू, बर्तन मजबू, हथवा कठोर ना होइ जाई, सख्त ना होइ जाई, सब कुछ खराब होइ जाई, समझू कि नहीं? अरे हमार पिया जी, ऐसे तुम काहे सोचत बाटे हो? देखो, हम जानित बाटे तुम हमका बहुत चाहत हो, बहुत मोहात हो, लेकिन घर के काम काज भी करे जरूरी बाटे, ना करबे तो सब जने यह कहिहैं, आई है महारानी साहिबा बैठी कमरा में यहाँ। हाँ। दुनिया जो मर्जी कहा, हमसे कौनो लेना देना नहीं बाटे, समझी कि नहीं? तू हमार मलकिन हो, हमार धर्म पत्नी हो, हम तो तोहरे ऊपर पूरा हक जमाइत है आपन, समझियो? तुका कहूँ आवे जाए के जरूरत नहीं बाटे, घर में रहो, हर चीज तुका घर में आए के मिले, कपड़ा लत्ता, जौन लिपस्टिक पाउडर, खाना पीना, हाँ, कुल चीजें तुमका घर में मिली, समझी कि नहीं? कुछ काम करे जरूरत नहीं बाटे, और बहरे निकले के ना तनको जरूरत नहीं बाटे, सब कुछ जौन है कमरा में तुमका मिल जाई। हाँ। चलो ठीक है, और का, हमका का है, तुम जैसे हमका रखबो, हम वैसे रहे चाहित बाटे, जैसे आपका इच्छा। ए पति देव, तुम जौन चाहत बाटे ना, ठीक है, और का, अगर तुम यह चाहत हो तो ठीक बाटे, हम कहूँ अइबे जइबे ना, कहूँ उधर उधर ना होबे, जैसे तुम्हारी इच्छा, ए हमरे प्यारे पति देव। ठीक है मलकिन, ठीक है, हम जौन चाहित है ना, हमका तू पूर करब। हाँ। चलो ठीक है, और का, जैसे तुम्हारी इच्छा, हमका कौन लेना देना। अगर तुम हमसे काम धंधा नहीं करावा चाहत हो, घर में रखा चाहत हो, हम घर में रह के तैयार है। हाँ। ले मलकिन, ये लिपस्टिक, पाउडर, टिकुली, बिंदी सब ले आया है, ठीक है, लगाए वगाए ले, हम चला ड्यूटी कहीं। हाँ, ठीक है। ठीक है जी, ठीक है। हमरे पिया जी हमका कतना मोहात बाटे, कतना मानत जानत हमरे पिया जी। हैं? देखो कमरा में यहाँ बैग लेके आए, धई दिहा ही हमरे लगे। हाँ, सामान हमार को लिपस्टिक, पाउडर, टिकुली, हर चीज जौन है ना, घर में लाके हमका दे दिहा ही। हमका बहरे निकले जरूरते नहीं बाटे कुछ। अब का करी, हमरे मनसवा इतना मोहात बाटे, इतना मानत जानत बाटे, तो हमका कौन जरूरी बाटे बहरे निकले कहीं? हाँ, आखिरकार इतना हमका प्यार करत है, और हमका का चाही? झुलनी मन कहीं ना मिलई, झुलनी मन कहीं ना मिलई, पियवा जर गई तोर कमाई, झुलनी मन कहीं ना मिली। कि पियवा जर गई तोर कमाई, झुलनी मन कहीं ना मिली। अरे मन कहीं ना मिली, अरे मन कहीं ना मिली, पियवा जर गई तोर कमाई, झुलनी मन कहीं ना मिली। जरे जाए सुलगई जाए, बताओ लिहा, आखिरकार हम बड़ी बड़कवा घर के बाटी। देखा, कमर पिरात ही, लेकिन झाड़ू वाड़ू मारी तो दुआरो बहारा। हाँ, एक जने महारानी आए के बैठाए। है। हाँ, झाड़ू वाड़ू मार ली, बर्तन वर्तन माज ली, ओकरे बाद जौन है ना, चूल्हा वाला जलाई जाए के, आय, धरी जाए के, धान धिका जाए के, का करी, जू कचाई गई काम करत करत हमार तो। हाँ, सोचन का रहा, का हमरे साथे हुअत बाटे, आय, बताओ, ऐसे थोड़ी होए चाही, आय, काम हम करत कर हम मरी जाइत है, आय, बताओ, मोटापा इतना आई गई कि कुछ हिल डुल नहीं जात है, तब हम कुल काम कइ दीत है कि कइ लीत है, और एक जना महारानी साहिबा घर मा बैठी हैं। पतोहिया रे, ओ पतोहिया। का हो सासू अम्मा, बोलो, का बात होइ गई? अरे पतोहिया, हम ई कहत रहे ना, देख, तू अतना दिन से काम करत ही घर मा यहाँ, हैं? करत करत तू थक गई होबो, अब रहे दे, कतना ले काम तू करबू, हैं? छोटकी का बुलाए ना लेती हो, तोरे से तो हाथ बटाए नहीं है, एक महीना होइ गन का है, कमरा मा घुसरी रहती हैं, हैं? बताओ, ऐसे थोड़ी होए। का हो सासू अम्मा, तू जानत नहीं हो का? हैं? देवर बबुआ का बोले हैं? हमरे मलकिनी का कोई काम कोई कहे ना। हाँ, काम का अगर कहू तो ठीक ना खाए, सुनी नाहीं का? हैं? बताओ निहाल, पता नहीं कौन जादू कइ दी हमरे बेटवा के ऊपर। हैं? हैं? लव मैरिज शादी कइके एक तो ले आए हैं, दहिजरू पुतवा हजरू गाड़ू। और बताओ, हमरे बेटवा कब्जा में कइ ली, से कब्जा में है। हाँ, एको काम नहीं कि एको काम कइ लिए, कमरा से बहरे नहीं निकल दिया हमार बेटवा। हैं? बताओ, ऐसे थोड़ी चले। हम तो यह सोचे ना कि चलो छोटकी हमार पतोहिया आई जाई तो घर के दोनों जने मिलके काम कइ ली हैं, लेकिन बताओ, हमार बेटवा ही ना एकदम निकम्मा बाटे कि का बताई, मलकिन का बैठा है कमरा में है, कुछ काम करे न देवे, कुछ। ऐसे थोड़ी हुअत है, हैं? मेहरारू के कर्तव्य का हुअत ही? घर गृहस्थी संभाले कहीं है, अगर घर गृहस्थी ना संभाली है तो कौन काम के मेहरारू, हैं? ऐसे थोड़ी करे के चाहिए उनका। बताओ सासू अम्मा, का करी हम, हैं? तोहार बेटवा जब यही में करे बाटे, ये में हमार थोड़ी कौनो गलती बाटे, हैं? बताओ, हमार कौन गलती अम्मा बाटे? तोहार बेटवा जब ऐसे करी हैं। सही कहत हू पतोहिया, सही बात तू कहत बाटू। हम उतना परेशान हो गए कि का बताई, कबो नहीं सोचे रहे कि हमार बेटवा यही मेर करे। हाँ, नहीं तो। चलो ठीक है सासू अम्मा, हमका काम करे दियो, हमारा नाम लिखा बाटे बड़की जीजी के, तो हम ही का करे दियो। फटाफट झाड़ू पोछा मारी, बर्तन वर्तन करी जाए के, आय, खाना वाना बनावे बाटे, आय, हम ही का जरे सुलगे बाटे, हम ही कुल करे बाटे, दूसरे से का उम्मीद रखी? हाँ, नहीं तो। का बताई, बेचारी हमार बड़की पतोहिया ना बड़ा उदास होइ जाती ही, आय, कतना तंग होइ जाती काम करत करत। हमका तो देखे तरस लागत है अपने बड़की पतोहिया के। आखिरकार हमार बड़की पतोहिया बेचारी बहुत मेहनत करत ही, बहुत मेहनत करत ही, लेकिन का करी, कुछ कही नहीं सकित बाटे। हाँ, नहीं तो सोचे तो यह रहन कि चलो हमार बड़की पतोहिया इतना काम करत ही, हैं? बताओ, कुछ नहीं को बोल पाई था, कैसे बोली, कैसे बोली? चलो करत ही तो करे दो बेचारी का यहाँ, हैं? बताओ का करी, कुछ नहीं समझ आवत हमका तो। अरे बाप रे बाप, घामे में यहाँ जर सुलग गए सारे कइहाँ। सुबेरे से गवा ही 4 बजे कइहाँ, 9 बज गए ही। चाह पिए रहे ये कुल्ला, अब आए घरे आराम करे खरती। हाँ नहीं तो, आय, सुबेरे से गोहूँ काटत काटत ना हालत खराब होइ गई ही। हाँ नहीं तो कतना ले गोहूँ काट दे, समझो आधा बीघा काट डारेन होई, ओला डारेन होई काट पीट के। हाँ, अब तनी भला आराम कइ लीत है। आय, मटकनो कहाँ गइन? एक कुल्ला पानिया ले आवतिन, पनिया पी लेते, बड़ा जोर प्यास लाग ही। अतना जोर घाम होत है कि का बताई। अबहीं से अतना घाम होए लाग है, तो आगे जून जुलाई में का हालत होए। हाँ, नहीं तो ला, तन में सुताई लीत है, बड़ा जोर थका लाग गया हमरे तो। अरे बाप, बड़ा थका लाग गया। मलकिन, ओ मटकनो, ले आ पानी रे, पी लिए दुई कुल्ला, बड़ा जोर प्यास लागी हमरे तो। ओ मलकिन, मलकिन, कहाँ चल गए मटकनो, सुनते नाहीं हिन? आय, जान पड़ते बहिर वहिर होइ गई ही। अतना देर से गोहराइत बाटे, आवाज दीत है, पता नहीं का जाने कहाँ चली गई। 9-10 बज गवा बाटे, पानी दानी पी और रोटी पानी खाई चल के, भूख के मारे हमार जान निकरी जात ही। मटकनो, ओ मटकनो, कहाँ गयू? अरे बाप रे बाप, लागत है बहिरवा जेठ जी आए गए खेतवा से काम कई के। आय, पनिया दिए खरती बड़की जिजियो नाय बाटिन, गई हैं वहाँ सोहर ओहर गावे खरती। आय, कहिन कि हम जाए थे सोहर गावे, सासू अम्मा चली गई हैं, कोई है नाय घरा कहीं है, अब का करी? आय, पानी मांगत है जेठ जी हमरे, हमका हमरे आदमी कहे कि बहरे निकरा न करो। आय, जाए पानी वानी दे आई कि ना दे आई? दिए जाबे कहूँ हमरे आदमी ना आई जाए, ना कमैया गुस्सा करी हमरे ऊपर। लेकिन जेठ जी बाटे, कहूँ पानी ना दी तो हमरे आदमी लड़े ना लागे कि बता हमरे भैया आए रहे पानी मांगे खरती, आय, पानी भी ना दे पायू। आय, ऐसन कौन तू का आराम करे तू कमरा में यहाँ? लो दे आई थे पनिया तब का होइगा। मटकी, ओ मटकी, कहाँ रह गए रे? मटकी रे। ले जेठ जी लियो, ले हम पानी लेके आए बाटे। अरे छोटकी, तुम काहे का लेके आए पानी वानी? मटकी कहाँ गा हमार? आय? अरे जेठ जी, वह गई है बड़की जीजी ना सोहर गावे खरती, वह उनके का बोलत झगड़ू किया ना, लड़का पैदा भवा रहा कनिया संझा जुनी, तो सोहर गावे के गई हैं, सुबेरे गई हैं, अभी नहीं आई हैं। हम कहे ना, आप आए बाटे, बैठा बाटे, तो हम ही पानी वानी दे दीता है, ले पनिया पी लिया। अच्छा लाओ लाओ लाओ, जब लायू बाटे तो ठीक है, लाओ पी लीता है पनिया। लियो जेठ जी लियो, पनिया पी लिया। चलो बहुत शुक्रिया तोहार, जौन हमरे खातिर तू पानी वानी लेके आए बाटे। आय, चलो कौनो बात नहीं, पी ली थे पनिया। बहुत प्यास लाग रहा, इतना जोर घाम ऐसे परत ही कि जू कचाई जाती काम करत करत। खेते में यहाँ काम नहीं कई जाती गर्मी में यहाँ। हाँ, सुबेरे सुबेरे जाओ तो कह आओ तो ठीक है रहत ही। हाँ, गुड गुड गुड। गुड। इनका हरामजादो कहे ना कि कमरा से बहिरे निकरिउ ना तू हरामजादो, लेकिन देखत है कौन मेर नीला नीला साड़ी पहिन के आई हैं, देखावत हिन झुलनी आपन, हैं? हरामजादो पहिले मिनहा करे ना कि बहिरे ना निकरो, बहिरे ना निकरो, लेकिन ये हमरे बात थोड़ी सुनी है। हाँ, ये आए गए कुत्तिनियों बहिरे पानी लइके, रुकी रहा, इनके बताइत है। बहुत बहुत शुक्रिया छोटकी, बहुत बहुत शुक्रिया हमरे खातिर पानी लावे खातिर। हाँ। अरे जेठ जी, कौनो बात नहीं, यहाँ शुक्रिया वाला कौन बात ही, ई तो हमार फर्ज है, फर्ज। आपन फर्ज ना अदा करबे तो के अदा करे? का रे हरामजादो, ई बताओ हमका, आय, ई कवन आदत आय? आय, तुका पहिले मिनहा करे ना कि कमरा से बहिरे निकरे कौनो जरूरत नहीं बाटे, चाहे बाढ़ आइ जाए, चाहे आंधी तूफान आइ जाए, काहे बहिरे निकरी तू, काहे बहिरे निकरी? ए जी, तुम काहे का गुस्सा करत बाट्यो? देखो, घर में कोई नहीं रहा, ना तो सासू अम्मा रहीन, ना तो बड़की जिज्जी रहीन, तो पानी दे खरती, जेठ जी का खरती, हम चली आए ना बहिरे। एमा काहे का रिसियात बाटे तुम? आय, देखो, काम धंधा अतनो ना करबे तो कौन फायदा? कमरा में बैठे बैठे हमहू बोर होइ जाइत है, कुछ ना कुछ करा करी तो हमरो मन लाग रहत है, जानो कि नहीं? तुका हम पहिले बताए रहे हैं कि कमरा से बहिरे निकरे जरूरत नहीं बाटे, लेकिन तू काहे ना हमार बात मानत हो? काहे निकरे बहिरे? आय, काहे बहिरे निकरू? हे, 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 ई का बोलत बाटे हो? आय, काहे का अपने मलकिनिया के डांटत हो? पानी एक लोटा हमका पकड़ाए दीन त कौनो गुनाह कइ दीन? कौनो गुनाह कइ दीन, बताओ तो हमका। हाँ, हाँ, गुनाह कइ दिहे हैं, गुनाह कइ दिहे हैं, समझो कि नहीं? तुम काहे बोलत हो बीचे में यहाँ? जब पति पत्नी के झगड़ा होत है, तुम काहे बीच में बोलत हो? देखत ही सासू अम्मा, देखत ही, कौन देवर बबुआ पगलाए गए हैं बाटे। जब से शादी ब्याह कइ के आए हैं ना, ना भाई समझे, ना भौजाई समझे, ना महतारी समझे, बस अपने वाली धुने रहते, अपने वाली। सही कहत ही रे मोटकनो, सही कहत ही। पता नहीं कौन हमरे बेटा के ऊपर कौन काला जादू कइ दिहा ही, हमार बेटउआ पगलाए गई आधा से अधूरा। आय, बताओ, के जाने कौन मेर बोलत बाटे? आय, बताओ, एक लोटा पानी का दे दी सका मलकिनिया, कौन मेर गुस्सा करत है, कौन मेर झगड़ा लड़ाई करत है? ए जी, देखो, गुस्सा करे वाला एमा कौन जरूरत बाटे, बताओ तो हमका, कौन जरूरत बाटे गुस्सा करे वाला? आय, पानी दे दिहन, कौनो गुनाह तो नाहीं करेन बाटे कि कौनो गुनाह कइ दिहन हुए। आय, एमा काहे का तुम इतना रिसियात बाटे हो? एमा रिसियाई नहीं तो का करी? तुसे पहिले कहे ना, देखो बहिरे कितना जोर घाम बाटे, कितना जोर घाम बाटे, करिया हो जाबो कि नहीं? आय, तोर सुंदरता कम हो जाए कि नहीं? लेकिन तू हमार बात थोड़ी सुनत हो, अपने मन के करत हो, अपने मन के, अपने मन के करो तब। ए जी अम्मा, अपने मन के काव करेन बाटे, पानी तो दिहन बाटे, कौनो थोड़ी करेन बाटे। हाँ, अतना अपने मेहरी से प्यार है ना, तो मेहरी का लेके अंदर चाटो जाए के। हाँ, बताओ, मेहरारू ना पता नहीं का लेके आए बाटे, ऐसे थोड़ी हुअत बाटे, जैसे तू करत बाटे। ए देवर बबुआ, हमहू सबे घर के पत्नी होई, घर के बहू होई, हमरे सबे का काम नहीं करीत है? हैं? तोर मेहरारू का अनोखम बाटी, हैं? अनोखम बाटी कौनो? ए भौजी, ज्यादा तुम बोलो ना, समझू कि नहीं? हैं? ई कवन बोल वाला आदत बाटे? हमार मलकिन, हम चाहे जो मर्जी करी, तुसे का लेना देना? तोहार मलकिन हुए तो का, मेहरारू हुए तोहार, तो हमार का देवरानी ना हुए? ऐसे काहे तुम बोलत बाटे हो? बताओ तो। हे देखो हमार सुनो छोट भाई, ऐसा नहीं ना, अगर इतना मेहरारू का अपना तुम सिर पर चढ़ाइबो ना, तो एक ना एक दिन ऐसा नहीं कि पछताबो तो, समझो कि नहीं? बाद में यह मेहरारू कामे ना आई है, भाई भौजाई कामे आई, महतारी कामे आई, जब दुइ लोटा पानी तुका कोई पियावे क होई, समझो कि नहीं? कौनो बात नहीं, हमका ई घर में रहे के नहीं बाटे, जौने घर में यहाँ हमार मान सम्मान नहीं बाटे, हमरे मलकिन के मान सम्मान नहीं बाटे, हमार मलकिन काम करे, हमका नहीं रहे के। चल रे मलकिन चल, अपने सब है ना दूसरे जगह रहा जाई। हाँ, चल ऐसे से चल। ए जी, ई का कहत बाटे तुम? अतना छोट छोट बात कही, अतना बड़ा बतंगड़ काहे बनावत हव? आय, घर में रहा जात है, परिवार जहाँ रहत है, वह घर हुअत ही। अकेले कहाँ रहबो जाए के? आय? हमका ई बताओ, तुका हमरे साथे चलबो कि ना चलबो? अभी बताई दो साफ साफ, नहीं तो तुका मार मार के घिर्राए घिर्राए के लेके जाबे। ए जी, ऐसे तुम काहे बोलत बाटे हो? जहाँ तू रहबो, हुआँ हम रहबे। आय, आखिर का तुमसे शादी करे बाटे, हमका कौन दिक्कत वाली बात ही? चलो, अगर तुम हमका लेके जाबे है, तो ठीक है, चलो। हाँ, हाँ, ले जाओ, ले जाओ अपने मलकिन के यहाँ ले जाओ, और आरती उतारो बैठाए के इनका, जौन आरती उतारबे हो तू। बताओ, ऐसे थोड़ी हुअत ही। आय, मेहरारू ना पता नहीं का हूर के परी लाए होइहैं। आय, अपने मेहरारू से काम न करीबे, घामे न भेजबे, ई न करीबे, बर्तन न मजइबे, हाथ कोमल हाथ है, हथवा खराब होइ जाई, हथवा खियाई जाई, ई होइ जाई, ऊ होइ जाई, पता नहीं कौन मेर अपने मलकिन का तरफदारी करा करत हैं। देखत हो, देखत हो, देखत हो कौन मेर करत है देवर बबुआ? ले जाओ देवर बबुआ, ले जाओ, अघाई जाबो तब लौट के आइबो तुम। हाँ, ले जाओ, ले जाओ। कौनो बात नहीं भौजी, ले तो जाबे करीत है, तोरे कहे। चल मलकिन चल ऐसी से, अपन सामान वामान बांध और चल हमरे साथे, अपने सब अलगे रहा जाई। देखत हो, देखत हो, झिंकू बप्पा, कौन मेर करत है देवर बबुआ? ले जाए दो मलकिन कहीं अपने, एक लोटा पानी का हवे मन सब पियाई दी, जुरता बिगाड़ होइ गवा बाटे। तू दुई में सवा नाहीं कइ पावत हा। सोहर गावे चली गए ना, हमका का पता रहा कि बात के पतंगड़िया बन जाई। के जाने कौन होई गए देवर बबुआ, पहिले नीक नीक रहे, बतवात रहे, हंसत खेलत रहे, सबसे बतवात रहे, लेकिन जब से मेहरारू ले आए हैं ना लव मैरिज कइ के, तब तक आय यही मेर हरकत करे लागे हैं। हमका तो समझ नहीं आत कौन मनई बन गए हैं। ए मलकिन, अब ज्यादा उनके तरफदारी न करम, ज्यादा बोले कौनो जरूरत नहीं बाटे। जहाँ जात है जाए दे उनका, अपने आप अकिल ठिकाना आई जाई जब पता चली उनका। ठीक कही थे कि नहीं? चलो मलकिन, आपन काम करो। हाँ रे पतोहिया, का बताए? हैं? हमका तो देख देख के हैरानी होत बाटे कि कौन मेर करत बाटी। हैं? हमार छोटका बेटवा कौन मेर करत बाटे, समझ नहीं आवत है। भाई के प्यार अधूरा होइगा, भौजाई के प्यार अधूरा होइगा। हैं? मेहरारू के चलती हमार बेटवा बिगड़ गवा है, मेहरारू के चलती। कौनो बात नहीं, मंजू भैया, अपने घरे बतायो नहीं का? आय, 2 दिन से तुम अस्पताल में परा रहे हो, आज तुमका घरे लेके आए बाटे। आय, तुम्हार मलकिन जाना थी कि नहीं? अरे का बताई दी सलीम भैया, का बताई दी? आय, गोड़वा हमार एक ठो टूट गवा बाटे। आय, एक महीना से इतना दुख भोगित बाटे, जब से अपने परिवार से अलग होइ गए बाटे ना, अकेले कमाइत है, अकेले कमरा किरावा दीत है, अकेले घर के खर्चा पूर करीत है। आय, का बताई, जात रहे मोटरसाइकिल से ही एक्सीडेंट होइ गवा, एक गोड़वा फ्रैक्चर होइ गा हमार, आय, गोड़वा टूट गा, अब लंगड़ होए के परा हमका, अब कैसे जिंदगी आपन बिताइबे हम, एक गोड़े से कैसे जिंदगी काटब? अरे का बताई बिरजू भैया, जौन भवा बाटे गलते भवा बाटे, लेकिन का करबो, आराम से चले के चाहिए रहत ना, कौन जल्दी रहा? आय, सवारी साधन जनते बाटे, गाड़ी मोटर, आय, ज्यादा तेज ना चलावे चाहिए, 20-30 के ऊपर स्पीड ना रखे के चाहिए। अब देखो, अब भुगतत बाटो, जिंदगी रेगा होइगे कि नहीं? आय, कोई कमाए खवाए वाला जिंदगी में नहीं बाटे, समझो कि नहीं? आपन गोड़ हाथ काम है तो सब कुछ काम चलत ही, समझो? वो तो हइये बाटे। भौजी, ओ भौजी, भौजी हो। अरे यार, काहे का बलावत हो सलीम भाई, काहे का बलावत हो? आय, काहे का बलावत बाटे हमार मलकिन कहियाँ? देखी तो का सोचे, ये गोड़वा हमार टूट गवा बाटे। तब का करी, बलाई ना तो, आय, ना बलाई तो कैसे जनिहैं? भौजी, ओ भौजी। ई का होइगा तुमका? ए जी, ई कैसे होइगा बताओ तो? और 2 दिन से तुम कहाँ रहे हो? फोन लगाई तो फोन नहीं लागत है। आय, बताओ, आखिर का हम तोहर मेहरारू हैं, हमका पता नहीं लागा है? कहाँ चले गए 2 दिन से? हे भौजी, हम बताई थे तुमका साफ साफ, इनका एक्सीडेंट होइ गा रहा, जेमा ना एक गोड़ टूट गई ही। आय, अब का बोलत है ना, हम इनका घरे लायन बाटे, हॉस्पिटल में बहुत खर्चा होत रही, अब इनका जौन है ना, एक्के गोड़ से चल सकत है, समझ लियो। हाँ, और ये मना करी ना तुमका बतावे से नी। का कहे तुम? हे सलीम भैया, ई तुम का कहत बाटे हो? इनका गोड़वा टूट गई? और का भौजी, इनके गोड़वा टूट गई ही। अब बताओ हम का करी? आय, हम इनका घरे छोड़े खातिर आयन बाटे। आय, लियो, लियो अपन आदमी पकड़ाओ। ई का कहत है सलीम भैया? इनका गोड़ टूट गए बाटे, अब इनके साथ हमार रहे के कौन मतलब बाटे? न कमाए पइहैं, न खवाए पइहैं। आय, ऊपर से हमका जिंदगी भर इनके बोझ ढोए के पड़ी। हाँ। हे भौजी, ई का तुम कहत बाटियो? आय, चलो गोड़ टूट गई, एकर मतलब ई थोड़ी बाटे कि मने अपने पति का भुलाए जाबू। आय, तुम्हार पति दिया हुआ है, सात फेरा लियो, सात वचन लियो है। आय, तुम कैसे बोलत बाटी हुई? ए सलीम भैया, जौन हम बोलित बाटे ना, बिल्कुल सही बोलित बाटे। आय, भले हमार पति हुए, हमार सब कुछ हुए, लेकिन एकर मतलब ई ना बाटे। आय, अब इनके गोड़ टूट गा बाटे, हम इनके साथ है ना, एको मिनट ना रह सकित है। हम जाइत बाटे छोड़ छाड़ के। हे मलकिन, ई तू का कहत बाटियो? आय, तोरे खातिर आपन घर दुआर छोड़ दिहन, आपन भाई भौजाई छोड़ दिहन, सब कुछ छोड़ के चला आयन, और तू हमका छोड़े चाहत हो? देखो, तू घर दुआर छोड़े बाटे, अपने मर्जी छोड़े बाटे, हमरे कहने से ना छोड़े है, समझो कि नहीं? आय, और तू घर दुआर छोड़ सकत हो, तो मेहरारू काहे ना छोड़ सकत हो? आय, जौन अपने भाई भौजाई के नहीं भावा, अपन महतारी के नहीं भावा, वो अपने पत्नी का का होए? अब तू कौनो वैसे भी काम के नहीं बाटे हो। हम देखो, अतनी सुंदर मुंदर गोरहा चिट्टी खूबसूरत बाटी, हमार तो कहूँ भी शादी होइ जाई, लेकिन तुम लंगड़ा होइ गए लंगड़ा। अब तू कौनो काम के नहीं बाटे हो, न कमाए सकत हो, न खवाए सकत हो, समझो कि नहीं? हे मलकिन, ई तू का कहत बाटियो? हमका तू छोड़ के जाबो, हमका तू छोड़ के जाबो? हाँ, हाँ, हम तुका छोड़ के जाबे। अब हम तोरे साथे एको पल नहीं रह जाइत है, समझू? हम जाइत बाटे छोड़ छाड़ के। टाटा, बाय बाय। हाय रे दादा, रे दादा, ई का होइगा हमरे साथे? जेकरे खातिर आपन भाई भौजाई, अपन घर दुआर छोड़ दिहन, वो हमका आज छोड़ के चली गए, हमका लात मार के चली गए। तो भैया बाबू लोग, आप लोग देखियो, जैसे करनी करबो वैसे फल मिले। आय, मेहरारू पीछे इतना दीवाना रहे देवर बबुआ हमरे, आय, जब गोड़ टूट गवा ना, तो कैसे जवाब दे के चली गई ओकर मलकिनिया। आप लोग देखियो कि नहीं? अगर ये वाला स्टोरी अच्छा लगा हो ना, तो लाइक जरूर कर दिहो, और जे चैनल का सब्सक्राइब नहीं करा है ना, नीचे सब्सक्राइब लिखा है, ओका जरूर दबाई दिहो, और जे फेसबुक पर देखत है, ऊपर फॉलो का बटन है, फॉलो जरूर कर दिहो। एके भाग 2 देखा चाहत हो ना, तो कमेंट में भाग 2 कमेंट करो, ठीक है? अगला वीडियो आई तो भाग 2 आई जाई, अगर कमेंट में लिखबो तो आई, नहीं तो ना आई, ठीक है? और फॉलो जरूर कर लिहो और नीचे सब्सक्राइब जरूर कर लिहो। फिर मिला जाए अगली वीडियो में, यहाँ देखते रहे दीपा अवधी कार्टून। तब तक के लिए बाय बाय। अब भैया बाबू लोग, जितने हमारे दर्शक लोग हैं ना, एक बात और बताई दीत है, ये वाला हमार जौन, का बोलते, चैनल बाटे ना, ई नवा चैनल बाटे। ये से पहले चैनल रहा ना, ओमा कुछ दिक्कत आई गई रही, ई खातिर नवा चैनल है। तो सबसे हाथ जोड़ के बेनती बाटे, सब जने सब्सक्राइब जरूर करा करो, ठीक है? लाइक जरूर करा करो और शेयर कर दिया करो अपने नाते रिश्तेदार में यहाँ, ताकि आप सबका खातिर ना अच्छा अच्छा वीडियो रोज आवा करे बड़की जिज्जी का, ठीक है? बाय बाय।